नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। का चाचा, कौन काम हो? लोन लेवे के रहा साहब। कितना लोन पास करबा चाचा? 10 लाख रुपया का दा लोनवा। ठीक चाचा, तोहार लोन सैंक्शन हो जाई, लेकिन कितने दिन के किस्त बनवाइबा? 100-200 साल के कइ दा। 100-200 साल के किस्त ना बनी, 6 महीना या 3 महीना किस्त बनी चाचा। उहे कइ दा तब साहब। ठीक चाचा, तोहार लोन पास होई, लेकिन केथुआ पे लोनवा लेबा? यही साइकिलिया पे कइ दा। साइकिलिया पे लोन ना मिली, उ तो 1000-2000 के प्रॉपर्टी बाटे, कोनो महंगी प्रॉपर्टी रही, ओपा लोन मिली। जैसे खेते के नकल भइल, खेते के नकल लेके अइबा, ओपा लोन मिली। ठीक हो साहब, जाते लेके आवत ही। तोहार नमवा का हो साहब? बिजली। ठीक हो, लेके आवत ही। हाँ चाचा, जल्दी से लेके आवा। हला साहब, कागज पत्तर कुल ले आए हैं। ठीक चाचा, आधार कार्ड कॉपी ठीक बाटे। को चाचा, ई तो हमरे खेते के नकल बाटे। साहब, तू ही कह रहा खेते के नकल ले आवा, हम तोहरे खेते के नकल ले आए। हमरे खेते के नकल ना लेके आवे के रहा है, तोहर लोन चाहिए, हमें चाहिए। हमें चाहिए। अब तू अपने खेते के नकल लेके आवा, तब न मिली लोन। ठीक हो, देत है। ए माई बहिनी, तोरे दुआरे भिखारी आए बा, भीख दे दा। ले बाबा। भगवान तोहार भला करे भैया, तोहार भंडार हरदम भरा रहा है। भाग, भाग, दूर से भाग। बोलो, बहुत दोगला बाटे तू। बिजलिया, ते पेपरे के बढ़िया तैयारी कर, अदौकी तोके जिला टॉप करे क हो। बाबू, हमरे एग्जाम के तैयारी पूरा फर्स्ट क्लास होइए बाटे, अबकी जिला टॉप हम कइ देबे। ठीक हो। ए जोखू चाचा, बिजुलिया कहाँ बा? बिजलिया के पेपर आई हो, अपने पेपर के तैयारी करता बैठ के। रुक, कहाँ जात है? जाए तनी से विषय लेवे के रहा। रुक, अच्छा, हमहू चलत है, नहीं तो ओके पढ़े ना देबे। अरे बिजलिया, तो सिगरेट पियत है? तू सरऊ के, ये सिगरेट पियत है सरऊ का? ये एग्जाम की तैयारी करत है? नहीं बाबू, पैसा ना होई हो। ए बिजलिया, बहुत चाहिए ले आओ, एक घोट पी ले। इतना लेट होई है, चाहिए अबहीं तक लायस ना। ते चाहिए लइके अइबी कि हम चला जाई खेते? का बाबू, कैसन तू ये बैठल है, खेतवा काहे ना गया? करे सारे बिजलिया, तोर हम ई बदे बियाह करे रहे? अब का बे तो है? तोरे मेहरारू से हम कब से चाय मांगत ही, चाय ना लाइ देत हो। हमें बड़ी हान होले जब तोन्हे एक पसर चाय भी दखे लिया ला। तू मर्दवा अब चाय भी नाराज हो जाता है, और ने ससुर का एक रुका हम मार के मनई बनाए देत ही। बूढ़ पुरैया के बात का अदब ना करती नोन। बिजलिया रहा दे मारे के, अबे कतोड़ बंगे जगह मार देबे, तहीं परेशान होबे सारे। चला बाबू, बजारे पी ले चाय। करे बिजली, तोरे करिया करिया का होई हो? रहत बाबू, एक बात डबल लात अच्छी बात बाटे, हमने पति पत्नी पर्सनल मामला बा। चला, का लखत है? जय भवानी, दिखावा अपन शक्ति। बाबा। ए, भाग भाई, भाग। हरदम अपने लड़के पतोह के समस्या लेके आवेले। नहीं बाबा, हम अपने लड़का पतोह के समस्या ना लेके आई। उ सारा हमार नाक कटाई दे बाटे, अब उ कब्बो ना आई। ऐसन कौन गलती कर दे बाटे बच्चा उ? बाबा, उ सरवा लड़की लेके भाग गए। चल अच्छा, अपन समस्या बोल। बाबा, एक ठे दुकान करे बाटी, अक्को ग्राहक ना आवत हैं, ऐसन मंत्र मार दा, ग्राहक आवे लगे। रुक, हम मंत्र मारत है ऐसन कि तोरे दुकाने पूरा जीरा जवार के मनई आवे लगी हैं। काली शक्ति, शैतानी खोपड़ा, ग्राहक बस करा बाबा, ढेर भी हो जाई, लेकिन बाबा, पहला ग्राहक तो ही रहबा हमार। चल अच्छा, कोनो बात ना हो बच्चा, हम तोरी के यहाँ आई जाबे। वैसे बच्चा, दुकनिया केथुआ के रखे है? बाबा, कफन बेचित है। भाग, भाग, भाग। हमारे धरती से कहते ते बंद करवाइया है, भाग, भाग, भाग। बाबा, कैसे हमार कष्ट दूर करा।